ए बे, जल्दी जल्दी बिल ले, नहीं खिलौना बेटौना उल्टे होए रहिन। ठीक है, जल्दी बिल ले। बहुत हरामी हो साला वो। जल्दी जल्दी बिल ला। ए भैया, ए भैया, हमरे बहुत जोर से यार पियास लाग बाटे। भाग सार नहीं क्या बे, एको तसला भवा ना, तोर पियासे लग गा बाटे। ओका बेटौना भाई ना, तू जल्दी जल्दी बिल ला, नहीं मरबो करे भाई नु। बिल ला आराम से। ए भैया, हमरे पियास हमारा बर्दाश्त ना होता है। भाग सार नहीं कि तोर पियासे ना बर्दाश्त होता है। एका बेच के चाहे तू दारू पिया, चाहे पानी पिया। जब हम पियास के मारा मरिन जाब, तो मऊआ कौने काम आए? अच्छा चल, बहुत बिन ले बाटे, चली, तोर पियासो ढेर लगा बाटे। चल। अरे यार, कौन बिचवा बिचवा महुआ बिनले है यहाँ? सारन बीचे बीचे महुआ बिने यहाँ। अब आई जाती बाबू से बताई थी। कुल के महुआ बिनले यहाँ बीचे बीचे में सारे। किनारे किनारे छोड़े यहाँ बस। जाते भाई तुरंत बाबू से बताई थी। का भैया, ई महुआ केतना बिचाए? अबे तू जानता नहीं, ई महुआ तहार जिंदगी बदल सकत है। तब वो केतना तक बिचाए? इतने महुआ में तहार शादी बियाह सब होइ जाए। का भैया, जब हमार बियाह होए, हमें लड़कियों होए, तो उनके लिए का महुआ बिने? भाग सार नहीं के, इस तरह थोड़ी लड़के होते हैं, ओकरे बिना पेले के पड़ा था। अच्छा, ढेर के बतूनी ना करा, चला जल्दी से घरे, नहीं खिलौना के बेटौना उगते होए वहीं। चला भैया। नहीं, महुआ सब छोड़ ले। केसिया भी झाड़ लेनी, पहन लेनी। ए भैया, कहाँ गएन बाबू? काहे इतना हाफत आ रे? बाबू तो गएन कोल्ला कराए। अरे का बताई, अपने कहे बिचो बिचो हम कान के महुए बिन के लइके चला गवा। केमुर गएन बाबू, जल्दी से बतावा। अरे यार, सुबेरवा ही बगिया ओरी गएन कोल्ला करे, अबे तक अउबे ना आए बहन, चाहू ना पिए यहाँ। रुका भाई, हम अंकल लिया का बताई। जा देखा। अरे भैया, ई तो बहुत बड़ा बड़ा साँड़ हियाँ देखात ह। कहाँ हगई बैठी हम? हमका लागत है, ई पेड़े पे बैठ के हगई पड़े हमका, नाहीं तो मार के गिराए देंगे सारन। का जानी कहाँ हगत ह, देखाते ना यहाँ। भैया कहनो यहाँ और बाटेन, लेकिन बाबू देखाते ना यहाँ। अरे बाबू पेड़वा पे चढ़ के हगत ह। ए बाबू, का पेड़वा पे चढ़ के हगत हा? अरे बेटवा, देखत ना, चारों ओर साँड़ घूमत हा, मार के उलार देंगे हमका। इनमें पेड़े चढ़ के हगत ही। अरे ओका सब छोड़ा, अपने के कान पर महुए बिन के लइके चला गए। सही बताओ। हाँ बाबू, चला जल्दी से। चला भाई, देखित भोसड़ी वाले कौन है। अरे बेटवा, तू चिंता ना करा, उनका पकड़ पाउब ना, टंगड़ी धर चीर डाउब उनकर हम। अरे बाबू रुका, पहले गाँड़िया धोइला, गंधात है। तू चिंता ना करा बेटवा, गाँड़ हम ओन्ने से आपन धोआउब। चला हमरे साथे तू।